हे बाबा, आजी नाई ही तो काहे क्यों नहीं झगड़ा करत है? हे देखो हो, बड़ी बुद्धिमानी बाई। पिताजी इधर मुंह करके बैठिए, आप तो एकदम उधर मुंह कर लिए हैं। चलो बप्पा, आज एक ठो गेम खेला जाए। लाओ, हम सबका इंटरव्यू ली, घर में केका काव पसंद है, खाए पिए वाला चीज, पहिने ओढ़े वाला चीज, कैसन केकर रहन सहन है, लाओ इंटरव्यू ली आज। का गेम? अरे दीदी, गेम नहीं जानती हैं? गेम मीन्स खेल, खेल होगा। अरे दीदी, बहुत मजा आएगा। समझ लीजिए कि उसमें इंटरव्यू लेना रहता है कि आपको क्या खाने में पसंद है, किस कलर का कपड़ा पसंद है, आपका फेवरेट क्या है, क्या नहीं। बहुत मजा आता है। अच्छा, तब तोहरे लोग खेलो वोलो, हम्मा चले जो दुआरे बैठे दियो। तोहरे अम्मा का आर्डर रहा कि केउ घर मा ना हले पावे बाहरी आदमी। अरे बैठा जा, के आवत है बप्पा? अरे एतना डेरात हो अम्मा, यह देखा आवत ही। नाही, नाही ठिकात है पतोहन के साथे ई कुल खेली वोली। अरे पिताजी, जाकर देखिए शहरों में कितने घुले मिले होते हैं ससुर लोग, लगता ही नहीं है कि ये ससुर जी हैं मेरे बाप। हर चीज में पार्टिसिपेट करते हैं वो लोग सास के फैमिली के साथ। अरे बच्चा, हमहू सरकारी नौकरिया आदमी रहन, रिटायरमेंट हो चुका है, हमें कुल मालूम है, लेकिन तो जैसन देस वैसन भेस, का करी। अरे बप्पा, चार दिन के चांदनी फिर अंधेरी रात, मनई के जनम नाई मिली, परिवार मा रहि के अपन खुशी से निबाहि ले, बहुत बढ़िया रहत, अपन खुशी मना के सब रहा, अच्छा लागत है। नाही, खेलो तोहरे सब, हमें बहरे बैठे दियो। चलबे निमकी हमरे साथे बहरे बैठबे? नाही बाबा, हमहू खेलब। अच्छा, अच्छा, ठीक है नतिनिया, खेल। चलिए शुरू करिए। देखियो बप्पा चला गए, जानत है बाद में आफत होइ जाई। हमें तो डर लागत है, निमकी कहि दी अपने दादी से, पूरा बतिया बताए डारेली। अरे तो दीदी, इसमें डरने की क्या बात है? सारा काम धाम हम लोग कर लिए हैं, थोड़ी देर एक कमरे में बैठ के इकट्ठा होकर थोड़ा सा मौज मस्ती कर लिए, तो इसमें क्या बुराई है? अरे वो अम्मा बात का बतंगड़ बनावे लागत ही, यही नाते कहत ही भाभी। हे मम्मी, आजी रहती तो नाई पहिनतू समीज सलवार, नाई ही तो पहिन लिहू ना मम्मी। बोलो मम्मी। अरे बाप, अभी ऐसे ही कुल कही। इतनी गर्मी लागत रही, नहाई के पहिन लिहन कि नाई ही मम्मी, तो लाओ आज पहिन ली। लगता है निमकी को समझाना पड़ेगा। अरे ऊ चाहे जतना समझेबू लड़िका हुए, वो कहि दी। अभी ये समझ नहीं पाती है। हम तो सोचित है का निमकी का भेजिन दियो। का निमकी, बप्पा बर्फ खरीद दी? हाँ। नाही चाचू, अभी नाही जाबे। देखा तोहरे लोग का करबो। चलिए चलिए, आप इंटरव्यू लीजिए, वो बच्ची है, कह भी देगी तो कौन सा वो घर से हम लोगों को निकाल देंगी। हाँ, चार बात कहिहैं, बर्दाश्त कइ लिया जाई, और का। हम तो मम्मी के एक कान से सुनी ला बात, एक कान से निकार दीत है, दिल पर नाई लीत। अगर दिल पर लीत तो रही ना पाइत। चलो भैया, शुरू करीत है। पहले दीदी से पूछे, दीदी से, दीदी से। नहीं भैया, पहले डोना से पूछो तो जान जाब कैसन होत है, कैसन नाई, काव कहे क है। अरे उहे तुहे थोरो ना कहे क है, तुहे आपन बतावे क है, आपन। अरे भाभी, हमें केहू का सुनि के ना कहेउ, आपन आपन पसंद बतायो दिल से, मन से। अच्छा, ई बात है। हाँ मम्मी, ई बात है। मम्मी, जौन तुहे पसंद होई उहे बोल्यो, ढेर कुल ना बोल्यो। हो देखो, निमकी समझ ही गए। तब्बे तो हमार नाम धराई जाई बड़ी होई के निमकी मुखिया। चलिए चलिए, लेट ना करिए, हम लोगों को सोना भी है, 1 घंटा रेस्ट करेंगे। 1 घंटा हो जाए इंटरव्यू, उसके बाद हम लोग जाएं अपने अपने कमरे में थोड़ा लेट लें। थोरे घुसुक जाई बाबू आराम से तब। हाँ, अब ठिकान। लेकिन तो पहिले डोना से शुरू करे क है। दीदी डर रही हैं कि पहले इन्हीं से शुरू करो, हम जान जाएं अच्छे से कैसे क्या होता है। चलिए हम ही से पूछिए, चलिए। चलिए बताइए डोना जी, आपको खाने में क्या पसंद है, आपका फेवरेट फूड? कैसा, स्नैक्स का सामान कह रहे हैं या और कुछ? चलिए स्नैक्स का ही बता दीजिए। हे बाऊ, एको भाषा नहीं समझे न, स्नैक्स पनैक्स करत हौ। अरे स्नैक्स का मतलब होता है नाश्ता, जैसे चाय, नमकीन, बिस्किट हो गया, या मैगी, चाउमीन, बर्गर, पिज्जा, ये सब। अच्छा। हाँ दीदी। तो पूछो भैया। हाँ बताओ डोना, पूछे रहन, बताओ। हमें तो सुबह सुबह चाय के साथ गर्मा गर्म सैंडविच मिल जाए और चाय, मजा आ जाता है। भाभी जी, आपको? अरे दादा, हमहू का उहे कुल। हे, ई तो सुनि के बतैबू तो नाई मजा आई। नाही भला भाई, किरिया खाई के कहो, किरिया खाई ली, गंगा उठाई ली। सही मा हमहू का ब्रेड के पकौड़ी और चाह बहुत पसंद है। अरे चलिए, कोई बात नहीं है, दीदी को भी पसंद होगा तभी कही है, ऐसी बात नहीं है। अब वो समझ गई है क्या कहना क्या नहीं। चलो भाभी, बताए दो, तुहें कौने कलर का कपड़ा ज्यादा पसंद है? बिल्लू कलर का, बिल्लू। बिल्लू कलर? अरे इहे जैसे भैया का पैंटिया बा, बिल्लू कलर। अरे नीला रंग का, नीला नीला। अच्छा, ब्लू कलर का, नीला कलर पसंद है आपको? हाँ तो है। चलिए डोना जी, अपनी फेवरेट हीरोइन का नाम बताइए। हमारी फेवरेट हीरोइन तो ऐश्वर्या राय ही हैं। चलो भाभी, आपन बताओ, आपका कौन हीरोइन पसंद ही? अरे रुको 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 भैया, बताई था, बताई था। अरे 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 अरे, रुक जा, सोचे के परत है, रुको। हमें ना माधुरिया। क्या? अरे माधुरिया दीक्षित, जौन हंसते रहत ही। अरे वाह, माधुरी दीक्षित पसंद है दीदी को, हमें भी अच्छी लगती है, ऐसी बात नहीं है। हे बहिनी के पापा, तू आपन पसंदवा नाई बतावत हो। अरे हम इंटरेस्ट लेब खाली बैठ के, ठीक है? ये राम, तनी भर खेल नाई पावत है, इंटरेस्ट ली हैं। ये भैया और पूछो, बहुत नीक लागत है। मम्मी बताए ले जात ही कुल। अब तोरे का अपन पसंद बतावे क तब का? हाँ दीदी, तो वही तो इंटरव्यू है। अरे हम तो इतनी बड़ी होई गए रहन डुआ ना, लेकिन तो इंटरव्यू वाला खेल कब्बो नाई खेले रहन। उहे गाँव मा संची खेला जात रहा, गोट्टी खेला जात रहा, कूद कूद खेला जात रहा, रस्सी कुदनिया खेला जात रहा, कुल इहे कुल खेला जात रहा, बड़ा मजा आवत रहा। ए नतिनिया, निमकी। या मम्मी, बाबा बोलावत हैं। का हुआ बप्पा? अरे भला भकाओ गटई टेढ़ कइके ताकत हो बप्पा का, जाओ पूछि आओ का बात है। ये पतोहू लोग, ये बचवा, तनी चाह बना जो, टाइम होई गा है, बड़े जोर मन लाग गा है। हे डुआना, रहई दियो, बिहान खेला जाई। आज जैसे शुरू करा गए, तैसे देखो बप्पा के अमल लाग गए चाही के। चलो वन्हा चाह बनाई के हम दई दी, ओकरे बाद में एक घंटा लेट लिया जा, फिर संझा के खाना पानी बनाओ बाझे के ना। अरे अभी तो आगे और मजा आवे वाला रहा। नाही भैया, बड़ा बड़कवा हुआ पापा देखत हो, बात माने के चाही, रहई दियो बिहान। अच्छा चलिए, कल और इंटरेस्टिंग होगा इंटरव्यू, शेष भाग कल।